है ना सुखवा, लगा फोनवा जल्दी से एम्बुलेंसवा वाले का। अरे लगावत त हई काकी, फोनवा लगावत हई, मुला बिजी बतावत बाई। ए भगवान, का बताई, एकदम यही जान लिया अत्ती बा अत्ती। अरे लगा दखिनही, लगा फोनवा, लगा एम्बुलेंस वाले का। ए बड़की जिज्जी, धीरज धरा जिज्जी, धीरज धरा। कहो बूढ़ा, कहाँ गए बड़े जने? अरे का बताई बहिनी चटकीला, बनवरिया जवन बा हैया काटा दहिजरा के पुतवा, ओकर त कौनो गति गम्मई नाई ना, घरे का होत बाई का नाई। कहाँ है बूढ़ा बड़े जने, घर ना आए हैं का, देखात ना आए हैं? ए चटकिलिया, कहती ना है, हैया कटवा जाए के चौराहा बैठा बाई, का जने का करत बाई चौराहा पे। देखत यहाँ बहिनी, मेहरारू के डिलीवरी हुए वाली बाटे, और जाए के अपना बैठा है चौराहा पे। यस यस मनसेधू है बहिनी। का भा दखिनही, का भा, फोनवा लाग, एम्बुलेंस वाले के लगा? अरे नाही अम्मा, फोनवा लागत नाही ना, बिजी बतावत बाई, बिजी। तो एकदम उतराई करी। अरे लाग सुखवा, फोनवा लाग। अरे नाही काकी, फोनवा लागत नाही ना, बिजी बतावत बाई। जरई जाई बहिनी, ऐन वक्त पे फोनवा ही नाही लागत बाई, दुई दुई फोन बाई तब नाही लागत बाई, न दखिनाहिन के लागत बाई, न सुखवे के लागत बाई, काम परा बाई त। का काकी का? मने दखिनाहा भौजी फोन लगावत है वही नंबरवा पे? हाँ भैया, सुखवा लगावत बाई दखिनाही, मुला वहू का फोनवा नाही लागत बाई। जा भगवान, जब वही एक्के नंबरवा पे दुई दुई जने फोन लगावत हा, तब बिजी न बताए? ए दखिनाहा भौजी बतौबो ना कि हमका कि फोन हमहू मिलावत हई। अच्छा मिलावा भौजी, मिलावा, दखिनाहा भौजी मिलावा, तू ही मिलावा फोनवा। अब बड़की जीजी के लगा केहू बाई बूढ़ा कि नाई? अरे ललकी बाई, ललकी, ललकी बाई मोटकी के लगा। तब भले बाई। हेलो, हेलो, हेलो। अरे हाँ, एम्बुलेंस वाले भैया, अरे हम दखिनाहा बोलत है, दखिनाहा। अरे भैया, घुरहूपुर गाँव में चला आवा हाली से। वही नीमी के पेड़े कवारी जवन घर बाटे, खम्बा के लगे, बड़के खम्बा के लगे, वही घर आए। उतैली आवा भैया, उतैली। अरे धीरज धरा जिज्जी, धीरज धरा। आवत बाय अम्मा, आवत बाय, एम्बुलेंस वाला आवत बाय। 5 मिनट लागे कहिस है। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, हे बजरंग बली बाबा, हमरे घरे बढ़िया हंसी खुशी गेदहरा होई जाए भगवान। तोका 5 किलो लड्डू चढ़ाओ बजरंग बली बाबा, 5 किलो लड्डू। अरे बूढ़ा काहे ना हुए? अब बगल हो दखिनही, बगल हो, बगल हो। एम्बुलेंस आएगा, बगल हो दखिनही, बगल हो। ले आ भैया, ले आ, यही बार ले आवा। थोड़ी का और, थोड़ी का और, थोड़ी का और आगे आओ भैया, थोड़ी का और आगे। हाँ, बस भैया, बस, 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 बस। अच्छा, ये दखिनही चटकिलिया, दौड़ बहिनी दौड़, टेका लाओ मोटकी का, दोनों मिला। ललकी बाई वहीं, दौड़, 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 टेका के लाओ हाली। इधर एम्बुलेंस आएगा। अरे बढ़िया से पकड़े रहा ना तीनों मिला बढ़िया से। अरे थामा, थामा दखिनाहा बहिनी, थामा, थामा बड़की जिज्जी का। अरे चटकीला जिज्जी, वही से थामे रहा, थामे रहा जिज्जी, थामे रहा। ए मोरी मैया, इतना गंभीर हई बड़की जिज्जी, कवनी मारा इनका थामी। ए जिज्जी, थोड़ी का जोर लगा, थोड़ी का जोर। हाँ, हाँ, बस, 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 सही बा, सही बा। अरे मोरी मैया, का रे, काहे ललकी, वका मोटकी का हुआ एम्बुलेंस के ऊपर चढ़ाई दे है। अरे सही बा अम्मा, सही बा हियाँ। ये एम्बुलेंसवा के अंदरवा बैठा, अंदरवा मा, वो एम्बुलेंसवा के ऊपर कहाँ बैठाई दे है? कहाँ सही बाटे? अरे गिरे तो चटाई जाए मोटकी। अरे उतार हुआँ से। अरे चुपाई मारे रहा अम्मा, जहाँ बैठी है बड़की जिज्जी तहाँ सही बाटे। अब यहाँ वहाँ ना करा ढेर, भाली लेके चला और देर ना करा ज्यादा। आई राम, ये ना पगलाई गई, पगलाई। हे दखिनाहा, जाए के हुआँ ऊपर बैठ के बड़की जिज्जी के पकड़े रहा, ताकि हच्चा वच्चा लागे तो गिरे ना। अच्छा चटकीला जिज्जी, हाँ। डराओ ना बड़की जिज्जी, डराओ ना, हमरे सब थामे है, हम हुआ ललका जिज्जी बढ़िया के। अरे एम्बुलेंस वाले भैया, स्टार्ट करा गाड़िया, स्टार्ट करा, उतैली करा, देर होत बाई देर। अरे या ललकी दखिनाही, हमरे मोटकी पतोहिया का थामे रहा, पकड़े रहा बढ़िया के, पकड़ के बैठी रही दोनों जनी। हाँ बूढ़ा, हाँ, टेंशन ना लिया तू बिल्कुल, बड़की जिज्जी थामे है हमहू दखिनाही। चल एम्बुलेंस वाले भैया, चला अब। अच्छा तो ए सुखे भैया, खड़ा होइके लखत का होया? दौरा बिकिया लइके आवा, हमहू का बूढ़ा के लइके चला अस्पतालवा। अच्छा चटकीला भौजी। अरे दखिनाही, हमका तो लागत बा बड़की जिज्जी के बेटवे हुए, बेटवे। अरे नाही ललका जिज्जी, बेटवा ना, बिटिया हुए, बिटिया, बड़की जिज्जी के बिटिया हुए। अरे का बा ललका दखिनहा, तोहरे दुनो जनी बेटवा बिटिया, बेटवा बिटिया लगाए है। अरे हम तो कही थी बड़की जिज्जी के बेटवा बिटिया दुइनो हुए। दुइनो? हाँ, तो और का? ए मुला चटकीला जिज्जी, दुइनो कैसे, दुइनो? बेटवा बिटिया दुइनो कैसे? अरे काहे नाई दखिनहा, काहे नाई, होई नाई सकत? अबही ढेर रोज नाहीं होत बाय, 5-6 रोज होत बाय, 5-6 रोज। हमरे बड़के मौसिया के पतोहिया के भवा है जुड़वा के दहरा रे, एक ठी बिटिया भा, एक ठी बेटवा। मने बेटवा बिटिया दुइनो इकट्ठे होई गए। हाँ, तब और का दखिनहा बहिनी, और का। अरे बहिनी, डबल खुशी आई, डबल। एक ठी बेटवा होई गा, एक ठी बिटिया होई गा। परिवार पूरा होई गा बहिनी। अरे हाँ चटकीला जिज्जी, ई तो ठीक कहती हा तू। ई तो बढ़िया खुशखबरी के बात रही, बेटवा बिटिया इकट्ठे मिल गए। बहिनी, हमरे तो बड़ी टेंशन होती बाय, बड़ी टेंशन होती बाय। इतना टेम होई गा, अबही कौनो खबर सुनाई नाहीं परी। अरे बूढ़ा, टेंशन ना लिया कौनो, अबे खुशखबरी सुनाए। अरे काकी, का सोचत विचारत अहा? लावा दिया पैसा वैसा, जाई लड्डू वड्डू लइके आई 5-6 किलो। हाँ सुखे भैया, सही कहत हा। अरे सुखे भैया, पहिले खुशखबरिया आवे दिया बेटवा, अबे दी थी पैसा, लड्डू लइके आया, बांटे सबका, अस्पताले भरे में सबका बांटे, अब गाँव में। मुला पहिले खुशखबरिया आवे दिया। हाँ अम्मा, हाँ, तू सही कहती है। या बरम बाबा, हंसी खुशी के दहरावा आइ जाए हमरे घर में। बरम बाबा, तोका लपसी पूड़ी चढ़ाउब हम, लपसी पूड़ी। अरे अम्मा, गेदहरवा के रोए के आवाज आवे लाग, अम्मा, गेदहरवा रोवे लाग। जाना बड़की जीजी खाई के गेदहरवा। अरे अम्मा, देखा तो। अरे हाँ रे दखिनाही, फुरे फुरे। चल देखा जाए तो, चल देखा जाए तो। अरे नाही अम्मा नाही, अबहीं हलै ना दइहैं अंदर, अबहीं हलै ना दइहैं, अबहीं यहीं रहा। अबे जब नर्सिया आई के बताए और जब बुलाए तो चला जाए। काहे का ना हलै दइहैं, काहे का हलै ना दइहैं? अरे अम्मा, हाँ, चटकीला जीजी सही कहती हैं, अबहीं अंदरवा में ना हलै दइहैं, अबहीं यहीं रहा अम्मा, अब्बे जब नर्सिया बुलाए तब चला जाए सब जनी अंदर में दिया खाए। मने अबहीं यहीं खड़ी होई के गोरी कि नर्सिया आवे बुलावे तो जाई देखी अपने पतोहिया का, अपने नतिया का। तो और का बूढ़ा, इतना जल्दी आ नहीं आ, इतना ना जल्दी आ बूढ़ा, लड्डू वड्डू के इंतजाम करा। हेलो, यहाँ पे मिसेस फूलन देवी कौन है? फूलन देवी तो बूढ़ा का नाम बाय, कहो ललका जिज्जी। देख नहीं है। कौन है मिसेस फूलन देवी, कौन है? अरे हम ही होई बहिनी, फूलन देवी हम ही होई। बधाई हो, आपकी बहू को जुड़वा बच्चे हुए हैं, एक लड़का और एक लड़की। अरे मोरी मैया! जय हो बजरंग बली बाबा, जय हो बजरंग बली बाबा, जय हो बजरंग बली बाबा। अरे मोरी बहिनी, हम बहुत खुश हई, अरे मोरी बहिनी, बहुत खुश हई हम। हमरे दुइ दुइ नाती नातिन होई गई। अरे हम कहेउ नाई बूढ़ा, कहेउ नाई जुड़वा गेदहरा होइहैं, एक बेटवा एक बिटिया। अरे चटकीला जिज्जी, तू तो एकदम सही कहियो। जाना तुहका पता रहा पहले से चटकीला जिज्जी। अहो चटकीला जिज्जी, तुहका भगवान रतिया माई के बताई तो नाई गवा रहे सपनवा में। जब तू पहले से जानती रही हो कि बड़की जिज्जी के दुई गेदहरा होइहैं, एक बेटवा एक बिटिया। अरे नाही तो ललका बहिनी, हम तो बस वैसे कहे रहे अंदाजवा लगाई के, मुला सही निकल गवा। अरे नाचो गाओ खुशियाँ मनाओ, अरे नाचो गाओ खुशियाँ मनाओ, अरे नाचो गाओ खुशियाँ मनाओ, बधाई हो बधाई, घर में खुशियाँ है आई, घर में खुशियाँ है आई। अरे नाचो गाओ खुशियाँ मनाओ, बधाई हो बधाई, घर में खुशियाँ है आई। अरे बूढ़ा, अब लड्डू वड्डू से काम ना चले बूढ़ा, छेना मंगाई छेना। अरे डबल खुशी आई बाय, डबल खुशी तोहरे घरे। नाती नातिन दोनों पाई गए बूढ़ा, अब छेना खवाई छेना। हाँ माँ, हाँ, छेना हमरे सब खावा जाए, लड्डू फड्डू ना आए। अरे सब मिले बहिनी, सब मिले, जवन जवन तोहरे सब कहबू सब मिले। खुशी के बात बाटे।